मत, ऐसी घूमो चोटिया खोल के अच्छे से ठोंकी दई बारन में तेल। अरे ऐसे ऊपर ऊपर लगाई दे बहिन, खोलिहैं, खोली के फिर गुथिहैं बहिन, टेम होइ जाई, काम धंधा तो तमाम परा है। अच्छा, अच्छा, जस कहा फिर। घरहियों मा मंदिर बनवउबे, तीरथ करै बाहर ना जइबे। घरहियों मा मंदिर बनवउबे, तीरथ करै बाहर ना जइबे। ससुर जी का शंकर, सासू जी का गौरा, सासू जी का गौरा, ससुर जी का शंकर, पति जी का विष्णु बनउबे, तीरथ करै बाहर ना जइबे। घरहियों मा मंदिर बनवउबे, तीरथ करै बाहर ना जइबे। आइ गई नंदरानी, अरे बैठी जा, तोहरे तेल लगाई दई। का भा रे बिटिया, काहे गुस्सानी है? का बताई अम्मा, गएन ना छोटकई भौजी कइती। हाँ तो का भवा? अरे बैठी रहन अम्मा, भैया खाना खाए लिहिस हमरे आगे, छोटकी भौजी खाए लिहिस। मर जाल के एक दई पूछ लिया कि लियो बहिनियो तुमहू खाए लियो, लियो नंदरानी तुमहू खाए लियो। आखिर का बड़कइन भौजी जिम्मेदार हमारी है, हैं? आखिर छोटकई भौजी वत्ते तो हमका करिके खवावे, जत्ता बड़कई भौजी करिके खवावती हैं। वही कबा जिंदगी में हमका बनाए के ना लिलाइन तो तुमका कहाँ से बनाए के लिलइहैं? खाली हिस्सा पूरा लिया कह दिया, वही सबन कहिया घुघुट्टा आई उनका। बनाए के लिलाई हमार खाली बड़किन पतोहिया। हम तो कही था अम्मा, अब की धानन के कटवही हुए, तब की ना तो उनका बोलायो, ना तो एक्कौ धान दियो। कह दियो अपन जौन है लगे अपन काटो भी ना, अपन चाहे झिके खेत अपन खाओ, तुम अपने खेतन में हिस्सा ना दियो। जब ना तुमका जौन है एक रोटी धोती के पूछती, ना हमका जौन है कि भैया पूछे ना भौजी पूछे, तो काहे उनका जौन है कि दिया अपने अनाज मा अनाज। बस ई धान कटे लगी है, जल्दी बोरिया ले ले भाग गई है कि लावा आधा हिस्सा दियो। अरे का करिया, उनके पंचन किया है आदत ही नहीं है सुरुवाई के। हम तो भैया आए ना, जब से हमार बियाह भवा, जब से हम सास का सेवा, नंद रानी का सेवा, ससुर जी का सेवा रहे हैं, तो पति जी के सबके देवर का खाना, आ जब देवर का बियाह होइगा तो चलो देवरानी अलग होइ गई, लेकिन चलो अलगे बिलगे एक चटारी मनई होई, कहीं कहार तो पूछ सकत कि आज सासू अम्मा हमारी कइती आइ जाए, संझा के हियाँ खाइ लिए, नंद रानी हमारी कइती आइ जाए। जब से 3-4 साल होइ गई अलगे मर जाओ कि कबो एक रोटी धोती पूछिन हुए, पता नहीं कस आदत महतारी बाप जैसे कुछ सिखौबे नहीं बे। अरे अलग बिलग तो दुनिया हुआ था, लेकिन मनई पूछत तो है ये नंद का सासन का। हमरे अम्मा बड़ी गुस्सा लागी, बड़ी गुस्सा लागी, आज बहुत बहुत गुस्सा लाग, मन करत रहा हुआ यहाँ सुनाई डारी। मुदा हम कहें टोला मोहल्ला सुनी, तो यह कही कि देख लियो नंद रानी इनकी लड़ती हैं। का करिहे होइहे बच्ची, तुम न बोला करो, काहे कि अबहिन तुम कई दिन कहा, साल 2 साल में यहाँ तुम्हारी विदाई होइ जाई, अपन जौन है ससुरे वाली होइ जाई। बहिनी बिटियन का वैसे न बोले के चाहिए बहिनी। हम तो अपने नैहरे में रही तरन कहियो, कहियो हमारी चाची माँ, हमारी अम्मा हुन माँ केहू मुँहा टोड़ी होइ जात, हम तो सबके कइती दौड़ दौड़ खाए लेत रहन, आ हम न बोली लड़ाई में केहू के, तो तुमहू न बोलो, नहीं पूछती ना पूछे। हाँ, नहीं तो हमका सेवा में कौनो कमी रखी हुए तो बताओ। खाना पानी पूछी, तुम्हारा कपड़ा लत्ता छांटी, तुम्हारा सेवा करी। हाँ, 4 दिन का हौ हमें पास, नहीं तो ससुरियन में तुमहू का गुजर बसर करे। बहिनी न बोले तुम कुछ फालतू में बदनामी लिया का। जैसे हमार महतारी बाप हमका सहूर सिखाइन नंदरानी, वैसे हमहू सिखाइत का नहीं सासू अम्मा, ठीक है कहे ना? हाँ ठीक है, तो कहिस बड़की पतोहिया तो न बोला कर। मारे दे ससुरिन कहिया नहीं खाना पानी पूछती ना पूछे, उनके दुआरे जाबे ना करूँ। हमार बड़की पतोहिया ठीक कहा थे, तो इका बोले कौनो जरूरत नहीं। अब रिश्ता आवा लड़का अच्छा ढूंढी रहन, अपन बियाह वियाह कर दीन जाए, अपन छुट्टी मिलाई। का बच्ची? ए संगीतिया। हाँ भैया बताओ का है? अरे बच्ची काहे गुस्सान है? कुछ कहिस का तो भौजी की अम्मा कुछ कहिस? नहीं भैया हमका केहू कुछ नहीं कहा, वह छोटके भौजी कइती गए ना तो वहाँ थोड़ा गुस्सा लागे। हमार भैया छोटकवा हमारे आगे खाना खाते एको दिन नहीं कहिस कि बहिनी वाले तोहूँ खाई लिए, और ना तो एको दिन छोटकी भौजी कहिस। आखिर भैया बता, हमरे दुई भाई हैं, तुमहू हमरे भाई हैं, तो तुम तो पंचे हमार पूरी जिम्मेदारी उठावत हो। और उनसे कौनो मतलब ही नहीं ना, लइके दुल्हनिया अलग होई गए, तो मर जाओ के खाने पानी को उनके दुआरे जाए तो कबो पूछ लिए। एक तो हम जल्दी से कबो जाते नहीं ना, आज चली नहीं गए, तो आज हमार गुस्सा लाग हमरे आगे निखार निखार खाए ला, कहो झूठिए को नहीं पूछा कि लियो खाए लियो। का जानी हमार छोटका भईवा वही तनका मेहरिया के तरह बनी गवा। नहीं पहिले अपन घर परिवार महतारी सबका ध्यान देता रहा, सबसे बोलत बतलात रहा, सबके पास उठत बैठत रहा। अब तो कहू हमका रस्ता मिलत तो कहू राम जुहार ना करी कि बड़के भैया राम जुहार कर लिए भला। केहू से मतलब नहीं, मेहरिया का जानी कौन पट्टी पढ़ाई दिहिस। अरे होइहैं, वही के बारे में सोचे कौनो जरूरत नहीं, कुल अच्छा नहीं के। बस हमारी बिटिया कहिया एक बार बियाह होई जाए, अब बस, आ तुम पंचन का अपन खेती बाड़ी बांटी दई, अपन छुट्टी मिले हमहू का। अरे लड़िका वड़िका लगाओ नंदरानी कहिया, कॉलेज वॉलेज पास ही कर लीहिन, अब ज्यादा बैठा हुआ तो नहीं ठीक है, उम्र ज्यादा होई जात फिर। हे अम्मा, अरे आज मौसिया के फोन आवा रहा है, कहत रहे कि एक लड़िका लगाए हैं, कहत आजे बोलवाई ले सब जने सतवारी है तब। अरे भैया फिर का नेकी कर पूछ पूछ बोलवाए नहीं लेती, तोहू के छुट्टी या ड्यूटी पर के घर ही में सब जने बोलवाए लिए, देख देखवाई होइन जाए फिर। हाँ भाई, खेते में काम नहीं, इस समय सतवारी मौका है, बोलवा लियो। अरे नंदरानी, कहाँ भागी जातू, इठई बैठो, तनी पूछा पछोरी तुमहू से कर लई। अरे भौजी, हमसे पूछा पछोरी करिहो। शर्माई ग बिचारी हमार बहिनीवा। अरे भैया आगे खड़ी है तो शर्माई ना बिटिया हमारी। अम्मा जी, देख देखवाही कर लीन जाए तो फिर पैसा कौड़ी के इंतजाम करे के परी। हाँ भैया, काहे ना करे के परी? आधा तुम लगाओ अपनी कमाई, आधा लगावे छोटकऊ। दुइ जन का हिस्सा हवा जौन है कि खेती बाड़ी में, घर दुआर में हर चीज में हिस्सा है, तो आधा तुम लगइहो, आधा उनसे कह दिया वही लगावे। आखिर कमात है दिल्ली बम्बई धरी न होइहैं। आज जाइत है, पहले बिटिया का बियाह तय होइ जाए, अगर वही पंचे पक्का पोड़ी कर लिया तो आज जाबे उनसे पैसन का कहै। अरे चलो सासू अम्मा, पहले आवे तो दियो, फोन करके बताओ जी ना, कह दियो आज लइके मौसी चले आवे लड़िकवा कहियाँ, तई देख लीन जा सब जने। हेलो, हेलो, जय राम जी की मौसिया। अरे बनवारी बेटवा, बोलो। अरे मौसिया, वह जौन लड़िकवा बताए रहे, हाँ, जौन कहे रहे कि इंजीनियरिंग कोर्स करत है, और जौन है कि सब, जौन है कि कंप्यूटर पर कमात है बैठ के, और पढ़ा लिखा परिवार, घर दुआर, खेती पाती सब ठीक ठाक, कहित रहन कि सतवारी मौका यहाँ है, अगर कह दियो लड़िका वाले आवे तो आज चले आवे, तो वहूँ चले आओ साथे, अपन देख देखवाई होइ जाए। अच्छा, अच्छा, चलो अच्छा, अब हम बात करके बताई फिर। ठीक है, ठीक है, अब बात करके अम्मा बतावत ही। अच्छा चलो ठीक है, नाश्ता पानी व्यवस्था कर लियो। अरे बड़की पतोहिया, ए पतोहिया। हाँ सासू अम्मा, बताओ। अरे कहित है कि छोटकी का यहाँ कहि दे जाए, आ साथे मिले यहाँ खाना पीना बनवाए ले, पकौड़ी उकौड़ी चाहवा, वही के लड़िका वड़िका आई जाए, नहीं आए कही कि जौन है कि हमारी तो नंदा है, वही का कहन थोड़े कौनो ब्यार नहीं लागत, वही का तो खाली बहाना चाहिए लड़े का, कही हमार नंदा एको बार हमका नहीं बोला देखवाही मइहाँ, तो ऐसे जा अपन कहि दे जाए, आई तो अब्बे करी। चलो ठीक है सासू अम्मा, हम जाई छोटका से कहि दिया जाए। चलो सासू अम्मा, तेल तो लाग गवा, हमहू जाई जाए फिर छोटका का बोलाए ले जाए अपन। रहि जा, देखा फोन आवत मौसिया के, देखबे ना का कहत। हाँ मौसिया, अरे बनवारी बेटा, आज आए रहे ना, लड़िका वाले तैयार है, कहा चलो देखी ले लड़की फिर। चलो फिर मौसी आई जा, फिर हम तैयारी करी। जा रे पतोहिया, छोटकी कहि दे जाए, आई तो अब्बे करी, नहीं कौनो बात नहीं। अइहैं काहे ना, आखिर उन्हन का घर परिवार, उनके नंद के बियाह तय हुआ तो अइहैं ना, हैं? जा तो कहि दे जाए, जौन मर्जी हो जौन करी। चलो मौसिया, रखी तो फोन। हाँ, जय राम जी की। चला अम्मा, आवत तो हैं सब। खाएन ताजा ताजा, ये लागे बासन मांज के धोए के धरी दई, तब आराम करी, थारा पहुड़ी रिट कर लई। हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। अरे सोने के कजरौटा मा हम काजर पार्यो, सोने के कजरौटा मा हम काजर पार्यो। हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। छोटकी, ए छोटकी, काय आए हमरे घरे आज, कैसे तुम भुलाए गए जेठनिया? अरे छोटकी, हमसे काहे कौन नाराजगी? हम तो कब्बो कुछ तोहिका कहता नहीं ना। मान लियो मुँह टोढ़ी तो ऐसे होई जात तो सासू अम्मा से होत है, हम तो कहीं तोहिका कुछ कहता नहीं ना। ये तो मुखिया लड़ाई के जड़ तुमहिन हो, बहुत सियावा करतू नंद के सासू के ना, तबे तुमहिन का ये मुहात सब कहू, तबे तुमहिन का बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, बड़की भौजी करा जात है। इतना ना सियावा पाती करो ना, तब कम से कम तुम्हारा इतना ना निहारा ना हुए, हमार इंसल्टी बेइज्जती तो ना हुए तुम्हारे सामने। तुम्हारा इतना सियावा करतू तो ये देख के हमार बेइज्जती कर देती सब जनी। अरे तो आखिर नंद आई, सासू आई, हम ना पूछबे तो ना पूछिहैं, तो आखिर के फिर पानी पत्ता खाना पानी का पूछी सेवा करी? आई हमार पंचन के जौन धर्म कर्तव्य है, जाहे खातिन बेई धर के ई घर मा आवा गवा तो करबई ना। हमें नैहरे में तो भाई यह सहूर हमें महतारी होए सिखाइनी कि सबसे पहले सास ससुर नंद देवर जेठा, औ भाई का बताई हम, का हमहू ना करा करी तो फिर उनका बनाए के को दई सासू अम्मा उनका खाना? इतना खोपड़ी चढ़ाई ली, इतना सेवा करतू है, खोपड़ी में तेल लगई हो, गोड़ दबाई हो, खाना दिया हो बनाए के, कपड़ा फींची हो, यही तो हमारा कदारी है जौन तुमहिन इतना सेवा करा करतू है। अरे तो बहिनी तुमहू करा करो, आखिर तुमहू तो वह घर की छोटकी पतोह आई हो, तुमका कौमी नहा करे है? आखिर तुम करो ना तो वही पंचे तुमहू से खुश रहे। चलो अच्छा काम बताओ, यहाँ काहे आई हमारे दुआरे? अतना नीक तो हमार घर दुआर नहीं कि तुम हमारे घरे दुआरे बैठे आई हो। खड़हर गिरहर घर दे दीन हिस्सा में यहाँ, वहाँ में अपन कुरिया धर के बंगला रहित है। अरे तो बहिनी बनवाओ कमाए के, देवर राजेश कह दे बनवावे कमाए के। तुम्हरे लगे तो कौनो जिम्मेदारी नहीं ना, हमारे लगे तो सब जिम्मेदारी जिम्मेदारी है। हैं? सासों के जिम्मेदारी उठाई, नंदों के सब खर्चा उठाई हम पंचे। तुम्हरे लगे कौन जिम्मेदारी? देवर राजा का कमात है तो बनवाए नहीं सकत है एक आधा कमरा? बचत अवधि तो बनवाए लिया है। ई दू दू ठई जौन बियाना पैदा करनी है, इनमें नहीं लागत खर्चा खुराकी। अरे तो बहिनी, दू दू ठई लड़िका तोहरे तो हमरे तो दू ठई लड़िका हैं। अच्छा खैर छोड़ो बात, हमार ना बहिनी तुमका बोलावई। काहे का बोलावई? आज अपने नंद के देखुआए रहे तो अपन जौन काम करे को कर लियो, हाली चली आए, वहाँ चाह पकौड़ी अकौड़ी नाश्ता पानी हुई, अपने लड़िकवन का ले आए, वहाँ बनाओ खवाओ हुए। बस तुम्हार भाषण होई गए, मैं तो निकल लिया हियाँ से। अरे का कहत अरे छोटकी, आई है ना तोरी नंद आई? हमका नहीं आवत। कदम नहीं रखे के। डेहरी पर से जौने दिन से निखार दीना पाँव कि हमका अलगे रहे, तो हमका वो घरे जाए का नहीं लौट के। अना हमका नंदा फंदा से कौनो मतलब है, हम अलगे हन, हम चाहे जौन करी, हमसे कौनो मतलब नहीं ना। ना तो हमका देखवई में आवे के, ना तो हमका बियाहे में नेवता खाए के शौक है। अरे ई का कहा छोटकी, एकदम में एकदम मतलब परिवार से अलग रही है तो इका परिवार घर के कबो जरूरत ही ना पड़ी। हमका ना जरूरत पड़ी, हमरे नैहरे वाले बहुत ही हैं। एक फोन कर दिया बे, दौड़त नाचत हमरे नैहरे वाले फटाफट फाट परत है, मैं भौजी भैया और सब जने। हमका ना देवरन से मतलब, ना जेठन से मतलब, ना जेठानी से मतलब, ना सास से मतलब, ना नंद से मतलब। अच्छा, तो देवरा जेठन से नंद सासन से कौनो मतलब नहीं, नैहरन वाले हमेशा हरदम हरदम अइहें काम दिया हैं। नैहरे वाले तो हमरे बहुत हैं सब, चार चार भाई भौजाई हैं, तब कहाँ है को काम दई दिया था? हैं? घर परिवार में कौनो हैबी दैबी परे, कौनो काम परे, कारज परोजन, मूड़न, छादन, शादी बियाह परे, तो पहिले घर परिवार पट्टीदार पूछे जात है, नैहर तो बाद ही में। देखी तुम कैसे फिर अपने लड़कन बच्चन का बियाह नैहरन के माथे कई लेत हो। इतनी देर से समझाई तो समझे में नहीं आवत है। बड़ी के नाते इतना कई दिन समझाए दिन आवे को चली आए, नहीं बात बढ़ी है तो बहुत आगे बात बढ़ी जाई। लड़ाई न खाई बिना मतलब कहीं खाली लड़ाई करा कर तू। हम जाई जाए, हमार जौन फर्ज रहा हम बताई देने। बूढ़ा हमका भेजे नहीं कि जा छोटका कही दियो जाए, ना भेजते तो हम जाबो ना करी। ना आई तो तुम्हारे दुआरे। आई है मोटका, पहले इनके देखवही में शामिल होई, फिर धीरा धीरा सब जने पैसा मांगब शुरू कर दिया है कि नंद का बियाह है, पैसा दियो, पैसा दियो। हमरे नहीं लड़का बियाह ना है तो हमरे खर्चा खराबा नहीं पूर परत है। इनका नंद का का जानी कहाँ से बियाह हम करवाउबे। पैदा करिन बूढ़ा तो हुआ हमरे पंचन के माथे, ये नहीं कि बियाह शादी भर का ससुर जी धरे रहे हुए 2-4 लाख तो अपन कर दिए। अब पैदा करके डाल दिन, मरी मरी चले गए बुढ़ऊ हमरे पंचन के माथे। अब बूढ़ा हम इन पंचन के माथे करी है बियाह। देख लिया जौन है कि राम सहाय, यहाँ आया है हमरे साढ़ू का बिटिया, पसंद आई कि नहीं पसंद आई तुमका? हाँ जौन है चाचा, पसंद तो आई है, इनहुन से पूछ लिया। हाँ बिटिया तो हमका बहुरिया बहुत पसंद आई है। बिटिया तुमका हमार लड़िका पसंद आवा कि नहीं? बताई दिया बच्ची। हाँ हमहू का ठीक है, पसंद आए हैं। चलो बहन जी, फिर रिश्ता पक्का ही समझो, हमारी बिटिया का आपका लड़िका पसंद है। बाकी जौन है कि आगे देने लेने का मांग हुआ तो फिर यह बताई दियो। नहीं बहन जी, देने लेने कौनो मांग नहीं, हमार क्या लड़िका जौन तोहरे हो सके तुम दियो, और जौन हमरे हो सके हम देई। चलो फिर ठीक है, जौन है चाची जी अपन पंडित से विचरवाए के अपन फिर आगे बियाह व्याह का तारीख निखरवावा जाए। ठीक है बहन जी, चला जी दियो, फिर आगे फोन पर यहाँ बात अगुआ से कर लीन जाए अपन, जब तारीख वारीख निखारी तब। खुश रहा, अब हमार पतोह बने वाली हो तुम। चलो अच्छा बहन जी, अब चले दियो, हैं? ठीक है, बंदगी बहन जी। नंदा रानी, कौनो कमी जमी हुए तो बताई दियो खुल के, हाँ, कौनो दिक्कत फारे है भाई? अरे भौजी, हमका तो ठीक है, तुमका पंचन का? अरे बच्ची, रहे के निबाहे के तुमका है, बाकी तो हमका तो भाई लड़िकवो ठीक लागत है, और घर दुआर खेती पाती तो ठीक है सब। बताई तो है मौसिया। चलो, हमें बिटिया के पसंद आवा, हमहू पंचन का पसंद है बिटिया, टेंशन न ले। अब बस बियाह के तैयारी करो जाए, अब देखो। का या सासू अम्मा, काहे गुस्साए गए? अरे गुस्साई का, वही का घुघुटाही का कहा गा रहे कि आज अइहे देखुआ तो चली आवे, बलौआ पठावा का तो गए कही है, काहे गए तो बहिना नहीं आई सकी? इतना जिम्मेदारी नहीं बनता कि हमारी नंद के देखुआ आए रहे तो लाओ अच्छा बैठे 2-4 मिनट बैठे बैठिन जाई, ओका फर्ज ना है? ए अम्मा, उनके भौजी के चक्कर में अपन दिमाग ना खराब करा, वही तो वही बीत की शुरुए से है नकचड़ी, का करे फिर? अरे सासू अम्मा, बोलावे गए जौन जवाब देहिस कि पूछो ना। वही का जैसे ससुरे वाले जैसे काटत ही, वही का सब कामे नैहरेन वाले कामे आई हैं। देखी त कब तक नैहरे वाले काम आवत ही। आज जाबे ना संझा कहिया, कह जाबे 2 लाख रुपया तुम लगाओ, आ 2 लाख बड़काऊ लगावे, दुई जने मिला के अपन, आ जौन हमरे लगे धरा उठावा। आखिर 4-5 लाख शादी में लागी ना, सामान सट्टा दियाबे, गाड़ी मोटर दियाबे तो लागी ना, पैसा लगावा जाए अपन, चाहे जहाँ से लावे पैसा, धीरे धीरे अदा करिहे कमाई के, उन्हन के जिम्मेदारी बनत। अरे पैसा कौड़ी तो बाद के बात है अम्मा, लेकिन कम से कम दुआरे मुहारे पर यहाँ आज के दिन चार ठे रिश्तेदार आए, आवे के ना चाहत रहे, दुई पतवाहे हैं घर में तो दुई पतवाहे रहे के चाहिए, सामने दिखाए के चाहिए। यह मनई कहा कि इनके घरे केहू हइये नहीं ना। चलो छोड़ा ना भौजी, तुमहू लइके बैठ गई तुम पंचे होने के बाद। अरे खाए लियो बिटिया का बाप, तो काहे टेंशन में बैठा? अरे तो का करी, चार ठे मनई गाँव भरे में बताइन कि तुम्हारी बहिनी के देखुआ आए रहे। तो बताओ भला अम्मा, एको दई बताऊ बनइबे ना, भौजी बताइस कि भैया आई जाए उठैया, और ना तुमसे बताइस ना हमसे बताइस, और अकेलन देखवाई सुनाई कर ली ना, बड़का भैया एको बार फोन करके बताइन, आई का हमार बहिनी ना आई? अरे वही तो हम कही तो बिटिया का बाप, वह घर में हमारी तोरी कौनो इज्जत नहीं ना। हाँ, खाली रुपया हलवारे के बेरी अब देखे आई जइहे बुढ़ंचा। एको दई ना जेठानी आई कहे, ना तो बुढ़ंचा आई कहे, ना तो नंद रानी बताइन के माँ देखवा ही आज। आई, आखिर का हम नाइन भौजाई? चलो जस करत करे दियो, जब बात आई तब फिर कहबई। बेटवा, ओ छोटकौना। अरे बाप रे बाप, कहूँ बुढ़ंची सुन तौ नहीं लिहिसी। पता चला सुन लिहिस तो हमार मनसवा यही ठई लातन मुकन कुचियाई दई हमका। हाँ अम्मा, आओ बैठा भाई। का बेटवा, का यहाँ खाम जुटा? अरे अम्मा, घर में साग सब्जी कुछ रहबे नहीं भवा, खिचड़ी आए बनाई से रहता, वह खाई रहन। बुढ़ंचा जरूर पैसा माँगे आए होइहैं बिटिया का बियाहे का। अरे तो बेटा, पुराने घर से लइ लीन करा, वैसे सब कुछ बना करत है, साग सब्जी एक कटोरी लइके ले आवा करो, लड़िकवन का भेज दीन करो, हैं? उहो घर दुआर घूमि आवा करो, वह तुम्हरे आय भैया। हाँ, जानित है जतना हमरा आय, हमरा आय ना, यही खातिर आज बहिनी का रिश्ता लइके आए हैं, देखवाही करवाए लिहे, जौन है एको बार ना हमसे बताउब जरूरी समझे, ना हमरी दुलहिन से बताउब जरूरी समझे। अरे बाप रे बाप, ई तो बताई दीस, भगवान बचाए लिहे कौनो न कौनो बहाना करके कसन कसन। का कही, न तोइसे बताइन न तो तोरी दुलहिन से, तोरी दुलहिन से बड़की पतोहिया साफ साफ बताए के गए कि आज नंद के देखवाई हैं, और हियाँ चली आई, चाय पकौड़ी बनाए, हियाँ अपन लड़िकवन का लाए, खाना पीना बनाए, हियाँ रहे आए, पूछ लियो। काहे बुढ़ंचा झूठी पा झूठी, झूठी पा झूठी बोलतू है? ना तो तुम्हारी हियाँ कौनो बड़की पतोहिया आई, ना तो केहू आवा है। सुन लिहा जवाब अम्मा, हमार दुलहिन आखिर का झूठी बोली? आखिर का वह नहीं चाहत कि घर परिवार से मिल के चली रही, अपनी देवरानी जेठानिन के सास नंदन के साथे मिल के रही? तुमहिन पंचा खुरा पेची मचाए रहतू। एक हमार बहिन ऐसे तो आई दुआरे, लेकिन आज एको दई नहीं बतावे आई कि जौन है कि आज हमार देखवाई चले आयो। ना हमारी दुलहिन से केहू बताइस, ना तुम बतायो। आई हियाँ झूठ ने कहीं बातें बनावे। तुमहू दुइ मंदनी है, दुइ मंदनी, दो की आँखियारी करतू है। एक पतोह का तो बहुत मनतू है, हमारी दुलहिन का नहीं मनतू दनतू, दुइ आँखियारी करतू तुम बहुत। चल ठीक है रे बेटवा, तोरे आँखिन में ना पट्टी बंधी मेहरिया के नाम पइहाँ। तोहिका अपने मेहरियन के बात माने का है तो फिर मानो। अच्छा चल छोड़ो, बुलावे आई रहे बड़की पतोहिया, और ना तोहिका यकीन हुआ तो जाए के बड़की पतोहिया से हमरे पूछ लिहिसु। भौजी से का पूछे, भौजी झूठ बोल दिया है, कौ जानत है। जब तोहिका केहू के मानइन का नहीं, ना महतारी का माने, ना तोरे बड़की भौजी का माने, खाली अपने लइ दे वहीं घुघुट्टाही वही अपने दुलहिनिन का माने का है, हैं? तो बना रहो फिर वही मेहरिया का गुलाम। देख ले बुढ़ंचा, जबान संभाल के बात करे हमरे मनसवा से। ए घुघुट्टाही, तोहार मनसवा बाद में, सबसे पहिले हमार बेटवा है, हमार कहे का पूरा हक है, इका पैदा करेन है, ई लिए कही त हमार पूरा हक है, समझ गई? हाँ तो बेटवा तो बता, अच्छा जौन होइगा होइगा, अब तोहिका पहिलेन से बतावा जा रहा है, गंज मा बियाह है, होई रहा तय, तोहूँ एक बार घर दुआर पता करिया देख सुनिया। बाकी हम कहा यान कि 2 लाख रुपया तोय दे और 2 लाख रुपया बड़कौना दे रहा, और जौन लाख खान हमरे पास धरा उठावा, 4-5 लाख मा शादी होई तो भैया करत जाओ, अपन चाहे जहाँ से लाओ, अपन इकट्ठा करो 2 लाख शादी तक के। अब आई ना बुढ़ंचा सीधा पॉइंट पे। अरे पहिले से आ जा तू सीधा पॉइंट, बता ना, बतकही करे का जरूरत रही? हमका पता रही कि बुढ़ंचा रुपया माँगे आई। हियाँ कहूँ पेड़ लाग ना हमरे घर मा तो हलोर धर लिया हलोर के। देखो अम्मा, रुपया तो चल ठीक है, बहिनीवा है, जिम्मेदारी तो समझे इनका परी। अब द्याबे काहे ना, अब बताए आगे से आगे व्यवस्था करबे, केहू से माँग जाँच के द्याब, धीरे धीरे हम अदा करबे। अब कौने तारीख का बियाह है? भैया बियाह यही नवंबर में यहाँ तो बनी रहा है, यही 2 तारीख का बियाह धरिस पंडितवा। चलो ठीक, हम 2 लाख रुपया द्याब। ये हमारी हमका लुटाई दई, 2 लाख कर्जा पानी कई लई, फिर हमका पंचन का खाए का ना जुरी। जब तक कमाई वह रोज कर्जा अदा करा करी हर महीना। कुछ न कुछ तो उपाय हमका करइन का परी। चलो आगे से आगे बताए दई थे, 2 तारीख का बियाह है, अपन आवत जाए सब जने हुआँ अपन खाए बनाए चकिया कड़ियन के दिन से पहिले से। चाउर और पछरवाए लिए छोटका, गेहूं वेहूं करवाए लिए, चल अब काहे का ना परे, काहे का ना होना है, तुम्हारा नंद है, तुम्हारी जिम्मेदारी है। ठीक है छोटका, तुम्हारा बहिन है, तुम्हारी जिम्मेदारी बनत है। अब हम चलित है। दहिजरा का पूत हमार बेटवा, लिहा खिचड़ी बैठा है, ई नहीं कि एको बार पूछ लिए कि अम्मा अच्छा आई हो तो लियो खाने खाए लियो, आ ना तो हमार यह घुघुट्टाही पतवा एको बार पूछे, दोनों के दोनों वही तना कुलच्छन। देख लिए बुढ़ंचा कई बीत बरबराए के गई हैं, कहाँ से लइहा 2 लाख रुपया? अरे चाहे जहाँ से लाई, काढ़ी माँग के अपने यार दोस्तन से दई दियाबे थोड़ा थोड़ा, फिर अदा करा करबे, बहिनी आए, जिम्मेदारी तो उठवइन का परी। अब 2 लाख रुपया बड़के भैया लगाए रहे हैं तो 2 लाख हम लगाई देब, बाकी अब अपन जौन कम जस्ती परी त अम्मा के पेंशन वेंशन से लागी जाई जौन इकट्ठा करी होई। हाँ, 2 लाख रुपया तो उनका कर्जा करके दे दियो, काल से खइहो माटी, जितना कमाइहो सब वही कर्जा अदा करत रहियो, जौन चार ठे बियाना पैदा करियो, ई खइहे माटी। माटी का खइहे? आखिर बहिनिया जिम्मेदारी न उठावे के परी। ऐसे घर का खर्चा खुराकी चला करी, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं। चुप्पे बैठी रह मुँह दाबे। हम जाए जा सोआवे। बता भला, ये मनसवा हमार मानी ना, ये कर्जा पानी करके बैठी जाई बहिनी के चक्कर में यहाँ। इता कहा हम परिवार से अलगे दूरी बनाए के रखी त नहीं, और वहीं घुसा रहा है, और चूस लिए इनका सब। ए संगीता, रोआ ना, काहे रोतू है, हैं? अरे रो ना बच्ची, अब विदाई विदाई के समय रोए ली है। अबहिन से, अबहिन तैयार कर रहे हैं ना, अबहिन तो हुआँ थैली थोकरा अबहिन हुए जात ही, अबहिन से रोब, अबहिन मूड़ उड़ पिराए लागी है, रहे दियो। अब यह दिन तो अब तय सब का देखे परत विदाई का दिन। अरे भौजी का करी, बहुत याद ही आई सबके। पतोहिया हो, ए पतोहिया। हाँ सासू अम्मा, हियाँ है ना, का जानी सासू अम्मा इतनी परेशान काहे के लगती? का है सासू अम्मा? अरे पतोहिया, छोटकौना कहिस रहा 2 लाख रुपया हम दई दियाबे बियाहे तक का। काली हम कहे ना कि अब तो दई दे कम से कम सामान सट्टा जौन अब अकसा बक्सा बेड अलमारी अपन वही के पैसन के बयाना वयाना सब दई दीना रहा बनवावे का। अब पैसा आज तक का नहीं दीस रे, का होई? हुआँ सब दुकान पहिया सब सामान लागी बयाना बनी धारी, लेकिन पैसा रही तबहिन तब लइके अउबई। और जौन हमरे लगे पेंशन का पैसा एक अंठा रहा, वह हम लगाई दीना। और जौन बड़कौना दीस 2 लाख, वही के अपन मोटरसाइकिल खरीद लीन गए। अब छोटकौना के पैसा नहीं आवा, अबे तक का दिया ही नहीं आवा। अरे अम्मा, छोटकऊ आए तो रहे, अब रही हैं थोड़ी देर पहिले हुआँ टेंट वाले के पास खड़े रहे, खाना पीना घरी भर खाइन, छोटकऊ रही, लेकिन केहू बतावा नहीं कि पैसन के व्यवस्था ना होइ पाई। अरे बताई देते तो ऐसी वैसी कहूँ से कही के फिर और कहूँ से व्यवस्था करी जाते। देखा हम जौन छोटकऊ को फोन लगाई ही, बोलाई पहिले। Hello, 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 hello. Hello. अरे छोटकऊ, यहाँ घरे भीतरे आवत तई, अम्मा बोलावत है। हाँ भौजी, आए रहन हम। हे सासू अम्मा, टेंशन न ले, छोटकऊ आवत है, आखिर कुछ तो बतइहैं। उनका साफ साफ जवाब दे दिए चाहत रही कि अम्मा बियाहे में यहाँ पैसा हम ना दे पाउबे, व्यवस्था ना होइ पाई, तो कम से कम अउ कहूँ से पंचे व्यवस्था कइ लेइत। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, पैसा कह दिया छोटकौना से दिए, फिर हम सामान वामान लदाई, हुआँ सब रेडी सामान सब बंधी रखी है, और पैसा दिया है तबहिन तो दुकानदार आगे के पास करी। अब 2 लाख रुपया तक के सामान है, कौनो 1000-2000 थोड़े है, तो उधारी करवाई दिया भाई, हैं? वही सिंगारदान है, बेड बक्सा है, अलमारी है, सब चीज वही के पैसन का रही है। अब का जानी भैया, आई न मौके पइहाँ, ई के पैसा अरे नहीं रहा तो नहीं व्यवस्था कर पावा रहा तो बतावे के चाहता रही। का है अम्मा, काहे बोलाए है? विदाई की तैयारी करते नहीं ना? अरे बेटवा, विदाई की तैयारी कैसे कर लई? दहेज के सामान जौन जौन कहा गा रहे सब बयाना बट्टा लाग हुआँ दुकाने पर रखी है। हैं? 2 लाख के तो बड़काऊ दे दीन, उनका गाड़ी का यहाँ उनका बयाना कर दीना, 2 लाख के सामान, बेड बक्सा, अलमारी, सब फ्रिज उरिज तुम्हरे पैसन के करे रहन बयाना। हाँ तो का भवा, देती नहीं ना? पठाए तो रहे जौन है कि छोटकी के हाथे पैसा। का कहे छोटकी के हाथे? अरे भैया, तनी बड़ी जिम्मेदारी तोहिका अपने हाथे नहीं दिए के चाहत रही, ओहिका जब जानत ई बीत का है। का भवा अम्मा, पैसा तो मिल गया वही है? अरे भैया, पैसा कहाँ मिले तबहिन तो, पैसा मिले होती तो काहे तुमका बोलाए के हम पूछित पछोइत, तुरंते सामान ना गाड़ी पे लदे लगत है। अब तुम्हार दुल्हन से पूछो, का जानी कहाँ पैसा का, हमरे पास एको रुपया नहीं दीसी। बुढ़ंचा, तनी बड़ी जिम्मेदारी का मतलब का भवा? इनकी पत्नी आइन, इनकी वाइफ आइन, पूरा पूरा हक है हमार हर चीज कइहाँ। बताए रही हूँ, हमने पैसा नहीं दे सके थे। पैसा धरी कहाँ, पहिले ही बता। जब तोहिसे संझा कही दीना रहे महीनन के दिन कि जाए के अम्मा के हाथे मइहाँ 2 लाख रुपया ले दे, लिफाफा में भर के दीना रहे, हैं? तोरे ऊपर इतना विश्वास करेन, विश्वासघात कई रही, कहाँ धरे पैसा? जब तुम पैसा दिए कह रहे तबहिन हम तुमसे कहना कि पहिले हमका सोने का हार बियाहे में नहीं दियो, तो हमका या तो पहिले सोने का हार बनवा के दियो, तब ई 2 लाख रुपया दिए दिया पाई, नहीं तो हम ना दिए दिया पाई। हाँ, तो हम मिनहा कर दीना, हम तो कहे ना कि हमरे लगे इतना पैसा नहीं कि तुमका हम सोने का हार बनवाए के दई। कहा अपनी बहिनी के बियाहे का पैसा हम जुटाई, कहा सोने का हार बनवाए के दई, हम ना दई पउबई। हाँ, तो ठीक है, जब तुम मिनहा कर दियो रहा, तो वही 2 लाख रुपया लेके गए सोनार की दुकान पे ही हार लायन अपना खातिर। आखिर तुम्हार चार चार ठे बियाना लड़िका संभारी तो घर दुआर मइहाँ दिन भर कुमिला मरा करी था भाई, नौकरानी थोड़े आई ना, हैं? बियाहे मइहाँ हमारी बहिनी उनके सबके हार मिले, हमका हार नहीं मिला, ये खातिर हम हार लायन खरीद के। बाप रे बाप, बताओ हिया, विदाई का टेम हुआ तो दहेज का सामान नहीं जुटी रही, इन्हीं के हार चढ़ा। अरे बहिनी, बाद में लई ले तू, बाद में तो दइबे 2 लाख रुपया लाई के हमका। अबे तो बहिनी के बियाहे मइहाँ का 2 लाख रुपया ई बहाने से मिल गए हमरे हाथे, हम चट्टे ले आन, नहीं दिलौती भला। अब तो हमसे लई ले अच्छे से प्रसाद। अब बता, हमरे बहिनी के बियाहे का 2 लाख रुपया हम कौनी तना कर्जा मांग मांग काढ़ी काढ़ी इधर उधर से इकट्ठा करे ना, तो हार ले आई पहिरे खातिर। मार के दिखाओ तो हम बताई, दुआरे पुलिस खड़ी है, बुलाए हैं ना, हमका पता रही कि तुम बवाल करियो, खातिर पुलिस पहिले न बुलाए बैठी हैं। हे भैया, रहे दे, बवाल ना करी, समय बियाहे के दिन भौजी के मारी सारी सुना, हार खरीद लई, वही के बियाहे में नहीं दियो तो वही का मन रहा तो ले आई, हमका जरूरी नहीं ना। कह दिया बे ससुरे वालन से कि थोड़ा समस्या रही, नहीं दे पान, बाद में यहाँ दिया जाए, धीरे धीरे जुटाए के नहीं ना दिया जाए, परेशान ना हो सब जने। एका देखा तो छोटकी पतोहिया का, एके समझ में नहीं आवा। बताओ, आज नंद का बियाहे का पैसन का इकट्ठा करे रहे तो वही का जरूरी रहा कि का सोने का हार लई आई तो बताओ, जौन है पुलिस बुलाए के लाई आई है। बड़ी तेज निकरी, बड़ी चंचल, बड़ी तेज। भैया भगवाने बचावे ई बीत के पतवाहन से तो। हे बिटिया, टेंशन ना लियो, तुम्हार विदाई हम करे दे रहे हैं, लेकिन तुम्हार सामान चाहे जस हम पठौबे, दोबारा जब आना पठौनी होई तो हम सामान पूरी दियाबे। ससुरे वालन से मिल के मुलाकाती करके उनसे बताई दे, ये समस्या है पैसन वैसन के, बाद में अपन कहूँ न कहूँ से इकट्ठा करके देब जरूर। आज हमारी मेहरिया के वजह से हमरे बहिनी के बियाहे मइहाँ, बताओ, दहेज नहीं जाए रहा। हमका बड़ा दुख है ई बात कइहाँ। हे बहिनी, वा हमका माफ कर दिया। रहे दिया भैया, माफी मांगे कौनो जरूरत नहीं। का करी हो, का करी हो फिर? जेका समझे का चाहिए भौजी का तो वही समझती नहीं ना। का करी हो तुमहिन? बताओ, आज कइहाँ ऐन मौके पइहाँ धोखा दई दीन अपने नंद के विदाई। बताओ, ऐसन करे के परी बिना दहेज के? का खाली ससुरेन के गाड़ी जाई? हमका कुछ करे के परी। परेशान ना हो जाओ आप लोग, हमें ससुरे वाले इतने अच्छे हैं, समझ जइहैं, बताई दिया हो समस्या तो। हे अम्मा, सासू अम्मा हो, ई जौन सोने का हार है हमार, ई झुमकी अंगूठी, ई पूरा सेट है, 2-3 लाख का होई। एका जाओ और एका बेच डारो तुरंते, और बेच के तुरंत जौन है कि इनके सामान दहेज का जाए का चाहिए, खाली हाथ ना भेजो इनका। अरे मोटकी, ई का करत है? तोय अपन हार वार दइ दिया है। अरे हमारे नंद से बढ़ के थोड़े कुछ, हमारे घर के इज्जत से बढ़ के, घर के इज्जत ही बनी रहे, यही में हमार खुशी है। मानि गएन तोहिका पतोहिया, एक हमार पतोहिया है तो हम अपन सामान बेच के अपने नंद खातिर समर्पित कर रही, अपन विदाई कर रही। एक छोटकी पतोहिया है तो नंद के दहेज के पैसा लइके अपन सामान ले आई हार। हे अम्मा, सोचो विचारो ना, फटाफट जाओ, आ इनका गिरवी रखो, चाहे बेचो, चाहे जस, बस दहेज के सामान ना रुके के चाहिए। आज के दिन जौन चली जाई, चार मेहरिया मनई हुआँ देखिहैं विदाई के दिन कि का आवा, का नहीं आवा दुआरे पइहाँ। ऐसे नहीं नीक लागत। जाओ, लेके जाओ, जाओ अम्मा, जाओ, लेके जाओ, फटाफट सामान लदवाओ। चल रे बेटवा, चल लइके चली फिर, अब पतोहिया अतना कही रही तो। हाँ अम्मा, ठीक है, चलो। देख लिहा हमार भौजी का विचार, एक तुम हो कुलच्छनिया, जौन इतना बड़ा धोखा दिहा, 2 लाख रुपया लइके अपन हार ले आई, एक हमार भौजी है तौन अपन हार बेच के दहेज के सामान दे रही। हैं? यही बीती बना हमार भौजी के तरह बनो, बनाइन का है तब। तुमसे नफरत होई गई, नफरत हमका। ए नंदरानी, तुम परेशान न हो, ठीक है? विदाई होई अच्छे से, पूरी सामान जाई, धूमधाम से विदाई होई। हे भौजी, धन्यवाद समझे के लिए। हमार अम्मा कितनी परेशान, हमार भैया हो रे, हमका बहुत अच्छा नहीं लागत रहा। देखे भैया बाबू बहिनी हो रे, अक्सर गांव घर में यही तना नंदे भौजन मइहाँ यही तना होत है, देन लेन मइहाँ भौजाई दिए नहीं देते, लेकिन समझे के चाहिए सबके परेशानी दुख है। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी बहिनी हो भैया हो रे, जरूर कमेंट करके बतायो। आ दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो है। और जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, वीडियो का लाइक कर दियो। आ दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, जौन नए वाले भैया बहिनी जुड़त हुए हमारे चैनल पे यहाँ। और वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन राय जरूर दियो। तब तक के लिए दियो जाओ बहिनी हो रे इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।